छोड़ दे कुत्तवा, मैं कहते छोड़ दे, बस इतने का। अब देख कैसे बलात्कार होत। छोड़ दे, मैं बस। देख बलात्कार कैसे होत। क्या यहाँ केउ बचावे नहीं आए, यानी यहाँ केउ बचावे नहीं आए। का रे, कैसन चिल्लात है? यही बदे ते कलकलान रहे वहीं के ना, यही बदे कलकलान रहे तैने, यही बदे कलकलान रहे ना। ये है, देखा, देखा, इनकरी, अरे, करी मैया त टंगिया फारे सारन, देखा। सारे पैसा ले ले गए, सारे कुल घरे बैठ गए। सारे कहे, "कक्का, 1 तारीख है, 1 तारीख तोहे पैसा मिल जाए।" जब जाबे 1 तारीख के, सारे घर छोड़ छोड़ भाग जइहैं। अब सरऊ तोहे सब पैसा देब हम, आवा यार। अरे, सारे पैसा ना देब, सारे ने गाँड़ खोल खोल सारे लगे निहुर जइहैं। "अरे, कक्का, दे दे, अरे, कक्का, दे दे," रोवे लगे, गावे लगे। और हम मजाक सरवा दे देई थे। अब 1 रुपया सारे कब देब ने, 1 रुपया। अब अगर सारे हमरे घरे पैसा मांगे हमसे अइहैं ने, बढ़िया से गोजी में देसी घी लगाई, वही देसी घी से गोजी गई, बड़ भर मारा, मारे बाद खून चुआई ले, तब पैसा वसूल होए, तब एकरे बाद जा, छोड़ देबे। आवा, आवा सार लोग दे। हे, हट! जब देखा तब फुदुकिंग नहीं, भगा भन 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 चली आबू, चली आबू। का हुआ सब रे? का होते? यही उठा उठा लिया है। जब देखा तब, अरे, एक चक्कर बतावा, दिन भर में कै चक्कर मारतू तू? हाँ? का करे, अरे बोल। अरे कक्का, ऊ ना रागनी के ना एक विषय में पढ़ाई नाहीं आवत, तब हम्मे बोलाए रहन, कहीं आऊ तू बताए दू, उहइ जाते बतावइ। अगर ना बताइब ना कक्का, उन फेल होइ जइहैं। अरे हाँ बेटिया, बहुत बड़ी गलती करे, जौन तो रोक लिया। जा, जा, तू पढ़ावा, जा, पढ़ा, पढ़ा। और हाँ, हाँ, बिटिया पास हो जाए, टॉपर आवे चाहे। हाँ, जा पढ़ावा, जा, खूब पढ़ा, खूब पढ़ा, जा। हाँ कक्का, ओकर टेंशन जिन ला। हाँ, हाँ, जा, पढ़ावा। खूब पढ़ा लू, खूब पढ़ा लू दोनों जने। हाँ, खूब पढ़ा जा। हमार बेटे टॉपर है, टॉपर। हाँ। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहाइल जाई, खूबे मजा लिहा। अंगना में हे रागनी, हुआ आई बाटइ। के आए बा हो? अरे जंगलवा में ना उमेशवा आई बा। तनी इज्जत से नाम ले यार, उनसे हम प्यार करी थे। हाँ यार, प्यार से तो नाम ले है, तबे ता तोहका बतावई, बहुत अच्छा मौका बाटइ, चलब अपने प्यार के ना इजहार कइ दे। हाँ यार, सही कहत बाटू, आज उन्हें I love you बोल के रहबई। हाँ, बोल दे, नहीं त ना अंदरे अंदर प्यार करत रहबू, का पता ओ ना दूसरे से पटि जाए। कैसे दूसरे से पट जइहें? दूसरे से पट जइहें ना तो उनकर आँख से और नोच पाँच के फेंक देबे, और जौन पटबो करे ना ओकर जिंदा दफनाई देबे। चली जाऊ, हम प्यार करीत खाली उनसे, वो कैसे दूसरे के ताक देइहें? हाँ, उ कुल ठीक बा, चला नहीं तबे चला जइहें। हाँ, आज चलती I love you बोल देबे और उन्हें पकड़ के चुम्मा ले लेब, और ना मनिहे ना तो पकड़ के ऊपर चढ़ जाब उन्हें। कुल करू, चला। हाँ, पहले। चला। और देखा बुतउआ सारे के, बुतउआ बहुत बड़ा जमींदार बनत है, जमींदार। आज तक सरवा 10,000 लइए, 10 साल होइए, सारा पैसा देस नाई। ओनहु घरे चलब, घरे चलब, गोजी लाई पूरा आतंकवादी बन जाब, आतंकवादी। पूरा एकदम ने बाल दे सरऊ लोगन, बाल दे, मारब गोजी गोजी, पूरा सैलाब मचाई दे तुरंत। हाँ, तुरंत मचाई दे। चला। कहाँ जातू बिटिया? ऊ बाबू। हाँ, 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 कक्का, हमने जात हई ना मेघा पकड़े। मेघा? हाँ, हाँ, ओका चीरब फारब ना, ऑपरेशन करब। अच्छा। हमने बायोलॉजी पढ़ी है ना। मतलब डॉक्टर बनू, डॉक्टर, ऑपरेशन करबू। अरे, हमार बेटी डॉक्टर बने। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं बिटिया। हाँ, तू डॉक्टर बना जा, ऑपरेशन करा, ऑपरेशन करा, तू डॉक्टर बना जा नू। हाँ, अगर हमरो पिरकी सिरकी होने, पकड़ के फारे बाद में ऑपरेशन करो के देबू। हाँ बाबू। हाँ, ठीक, ठीक, जा, ठीक, जा बिटिया। ठीक बाबू, जा दी ना। ठीक। हाँ, जा, निकला। हाँ, अब हमार बेटिया डॉक्टर बने, बाहरी दवाई के कौनो जरूरत ही ना हाव, कौनो जरूरत ना हाव। बिटिया हमार डॉक्टर बन जाए, एकरे बाद जवन जवन ताकत वाली दवाई के हमने, हमरा अंदर ताकत आ जाए, बलवान बन जाब। और जवन जवन हमार पैसा लेने सारे के ने, एक ही मुक्का मारब, सारे पचक पचक जाए, हड्डी फड्डी टूट जाए, खत्म। हाँ, जा। अरे यार, हिला भनुआ। अरे भाई, इतना माटा हम काटा ना यार, कैसे हिलाई? ये देख, कैसे कैसे हिला हिला यार। माटा है तो काटे, तुन्हन काटे के काम में तू हिलावा। हाँ, नीचे से खाली तू बीन खा खाली। चपाई हम। अरे, तो हम हिलाए देब दूसरे दिन, आज तू हिलाए दे, दूसरे दिन हम हिलाए देब। यहाँ देखा तो लाइन लगा है ना। अमवा मिठउआ वाला, अरे मुहवा में ऐसे डाला, रसवा कुल गारी निकेनी। I love you. I love you? हाँ, I love you. कैसन I love you रे? I love you, मैं तोसे प्यार करित ना, तू नाहीं कहि पाया था, मैं तोहे कहि देहे। ते हमसे, कपड़ा जिन गिरे, खर खर करत है। अरे यार, एक लाल ते एक काम कर, उतर जाओ, चल उतर। का भा? चल, चल घरे, आफत आइ गई है। पहले बोला। का बोली? ए अंजू, पकड़ा, बोलिए, I love you बोला। केथा बदे I love you बोली? अरे तू नाहीं बोल पात, हम बोल देहे ना। हाँ, तई बोल, तोर जौन मुँह खराब बा, तई अंडा बंडा बोले वाली, तई बोल, हम काहे बोली? हमें कौन जरूरी है I love you बोले के, I love you? अरे हम तोसे प्यार करी थे ना। तै हमसे प्यार करत है? हाँ। कैसे पूछ करत है? कैसे पूछ के करी थे? होई गे प्यार तोसे। अनेरवाई होई गे? हाँ। छूटा रहा, माटा। हैं? हाँ। छोड़, मैं छोड़, हट। हम छोड़ब ना, पकड़े भी तो थोड़े छोड़े बाटी। छोड़, हट। पागल, I love you. जब देखा तब खाली कतौ देखा तो मुस्कियाए लागे, चुम्मा फेंके लाए ना, पागल है का रे? ते हम तोसे प्यार करत हई ना, तू करे चाहे जिन करा। ते प्यार करत ते प्यार ना, तोर जौन हवे कुछ और बाटे, तोरे कुछ और नहीं बाटे, हम तोसे प्यार करत बस। हमसे प्यार करबा कि ना करबा? चलत हो। तू चुप रह। हमसे प्यार करबा कि ना करबा, बतावा। प्यार करे वाले से कही जात, सबसे ना आए। जो अपन पहले चेहरा मुँह देख, जो बिलारी ना है, ना जाना के। जब कतौ देखा भनुआ ना, तुरंते। ये क्या हो रे? मतलब हरदम तू प्यार करबा कि ना करबा, हमें जबरदस्ती करे के पड़ी। प्यार ना करब तोसे। ना करबा? प्यार करी हो इनसे। अरे, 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 अरे। हम करब। अरे, हम करब तोसे प्यार। अबहीं मारा दुइ तमाचा रे। अरे, हम करब। आम पकड़ रे। किस आम पकड़? अबहीं मारे चालू करब। का उम्र में हम करब बस। कहा थी मैं छोड़ दे। अरे, अरे, अरे। इसे यहाँ लवंडा जबरदस्ती करत ही नहीं लड़की। कइला प्यार, एकरे जैसन ना पाइबा। हाँ? एकरे जैसन ना पाई? हाँ, ना पाइबा। हाँ, तो इहे के नाते ऐसे प्यार नाहीं करत है। एकरे जवानी चढ़ब, जवानी के भूत। प्यार ना, एके जवाना प्यार करे थे तई? हाँ, प्यार करे। प्यार ना, तो जवानी के भूत है, गरमान है तई। कहा तई छोड़ दे भाई, मारे चालू करब। कई नाहीं पावत हन ओसी प्यार, इतनी निक्की हमार सहेली। आम डाल ले बटाई का मतलब हम चुम्मा ना ले पे तो बोले। ए! जब यार ई गरमान बा, एके ठंडवा ना सकत है। तू एके ठंडवा, हम एक एन्हा ठंडवाई दी। हटा लिए हाथ वाले, तोड़ देबै। हाँ? का हो? समझे? वहन मार। कई लेके चाहे तो। वहन मार। हाँ। ज्यादा गरमान है का रे? हैं? ज्यादा गरमान है तै? अगर ज्यादा गरमान होए ना, तो जाए के अपने बाबू कह दे, हमें का खूसट लवंडा हेर दे, चौचक सर्विस करे वाला। और हेर देही फर्स्ट क्लास, जौन ठंडाई जाबे। और यहाँ जौन मुँह मारत फिरत है, तोरे लाज शरम नाहीं लागत है? आज सीधे जौन चपक ही जाती है, इतना तोरे गर्मी चढ़ी, जवानी चढ़ी पे। हाँ तो सुन ला, तोसे प्यार करत रहे ना, तबे बर्दाश्त कर ले। और एक बात सुन ला, अगर हमार नाहीं भया, हम केहू और के ना होवई देब। मार के बहुत बड़ी गलती करे बाटा। हाँ तो मार के बहुत बड़ी गलती करे बाटा। जात है ना, और ही खड़ा रहा। और केहू के लियाई कहिबे का सटाई बदे? अपना सटा सटा सट नाहीं पाए, और केहू के लियाई कहिबे? सटबे करबा या तोड़वाबे करबा, का हो तोरे साथे, अब तू जाना। चला अंजू। चला। खड़ा रहा, जा जी। का करे भाई, इस लड़की के बवाल में। अरे यार, इस लड़की के बवाल में जौन हम कहिए, समय जौन हम एक नंबर हरामी हवी। अगर एकरे प्यार के चक्कर में पड़ जाए ना, जिए न दे राजू, बिहान कह ले भागा मैं, हे ही करा, हाउ करा, तब हम ऐसे करब? बदनामी ऐसे अच्छा दुइ तमाचा मार के लम्बे होल, वही सही बाटे। और खाइए को परिए। हे रागनी, हे पहले सुना यार। हाँ? कहा था ही, तोहार तो प्यार एकदम बेकार हो गई, अब का करबू तू? ऐसे कैसे हमार प्यार बेकार हो गया? चला हमरे घरे, अब भाई कवन खेल खेली थी ना, तू देखबू। चला ठीक हो। 30 जने के लिस्ट बा, 30 जने के। एमन में से खाली दू जने पैसा दे हैं और सबकर बाकी बा, सबकर बाकी बा। आज ते हाथ डाल निकाला बच्ची पैसा तो सबसे। का, केथा बिना बुलाया है? पहले कुर्सी लगाई बैठ। अरे, ले। तो हाँ, हम केथा पैसा देत हई? घूमे टारे बिदा, अंगुरी करे बिदा। हाँ? तो राजू केथा बिना बुलाया है? असूली करे बिदा। अरे हम तो रोज कही थे चलबा कहिया वसूली करे, तू तो जाबे ना करत, का करी हम? हाँ, आज वसूली करब हम, वसूली करब, गाँव में आज वसूली करब, घुसब आज। और शुरुआत पहले कहाँ से करब? हड़ियावा घरे से, हड़ियावा घरे से वसूली करब। अगर तनको एक दे के पैसा देने, अगर तनको आनाकानी बतियाई ने, ठीक है, एक दाईं। फिर अगर पैसा मांगबा, आनाकानी बतियाई ने, वहाँ तक ठीक बा। अगर तिसरके दाईं आनाकानी बतियाए, लबेदा लाइ सारे मार दे कपार फुट जाए। लबेदा रखे ही, देसी घी लगा के रखे ही, ओही के मार दे कपार फाड़े सारे के। अरे कपड़ा मार दे फुट जाए, दिक्कत हो जाए ना। तो अंडा मार सारे के, अंडा मार, अंडा फूट जाए सारे, दिक्कत हो जाए बहुत ज्यादा, जाने? अच्छा। हाँ, एकरे बाद बुतउआ, बुतउआ सारे गाँड़ी मारे, गाँड़ी में, ताकि ओकर गाँड़ी चमड़ा फाड़ जाए, सारे कुर्सी बैठ न पावे, पकदनी फाड़ जाए। हाँ, हाँ, सही कहत है। हाँ। जब बैठे तब पिरा, तब पैसा के याद आवे। हाँ, सारे के, तो उनकर पैसा ले है, गुरु के पैसा ले है। और सूरज, सूरज सरवा 5000 रुपया ले, सरवा तक देस नहीं। एके ना मारब, एके सारे मरबे न करब, एके लिया के सारे घरे अपन नौकर बनाए नौकर। अगर सार काम धंधा न करे, तो एके सारे ने लाइन छुए लाइन, ताकि कड़कड़ा के बेहोश होए सार। जब ना काम करे, तब सारे लाइन छुआई, लाइन छुआई, काम कराए सारे के। तब चली कक्का? नहीं, हमार मुँह देखा, मुँह देखा कैसे नहीं हमारे, सारे तुम्हें केथा बुलाए है, केथा बुलाए है, चले बुलाए है ना हम। तो तू जिन रो रानी, जाए दे। बिटिया, का बा तोहे हो? चुप हो। हे बिटिया? जिन रो, जाए दे। का बिटिया? सांप ना काट लेस का तोहे? बेगा पकड़ के रहू कि बेगवा काट लेस सरवा? हाँ? नाहीं बाबू, उ मेसवा जंगल में हम्मे चुम्मा लेस और ऐसे दाब देस। हमरे साथे बलात्कार करे कोशिश करिस बाबू। बलात्कार? हमें पकड़ सना, हमें पकड़, नहीं तो अपने घरे में आग लगाई देब हम। पकड़, हम पकड़। अरे कक्का हे। पकड़ हमें। अपने घर में का करे आग लगाई बा? आग लगाओ ओकरे घर में सारे के। हाँ? कहाँ बा? लबेदा लिया सारे, जरा देसी घी लगा, लबेदा लिया पहले, लबेदा लिया। ओकर हिम्मत कैसे सरवा के बा कि हमरे बिटिया से बलात्कार करे, मतलब बताओ, बलात्कार कैसे करे सारू? आ सारू ओकर गर्दन काटब, गर्दन मारब, भग दे सारू को, जाए गर्दन उनकर, मारब पैर कर दे सारू के। कहाँ बिटिया उ सार? कहाँ बा? जंगल में बाबू कोपर खात बा। कोपर खात सरऊ, आज तोरे गाँड़ी के कोपर निकालब हम, आवत हई। चल, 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 गाँड़ी के कोपर निकालब एकर हम। बहुत अच्छा एक्टिंग करू रागनी। तो और का समझत तू? उनका जब हमार नाई बन तो उनकर हम केहू का और न होई देबे। हाँ, सही कहत हऊ। अच्छा ठीक बा, हम चलत हई घरे ने। ठीक बा अंजू, जा घरे। और शाम के हाथ गोड़ जब टूटा रहे, देखू टूटा उटा रहे तो बताऊ हम्मे। हाँ ठीक बाटे, देखब कितना टूटा बा कितना नहीं। हाँ ठीक बा, जा। ठीक बा। ठीक बा। चढ़ बे। ए यार, आओ ठेल। अरे सारे, रुका रहो। चल, ठेले। चल, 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 चढ़ जो। अरे, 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 अरे। अरे, अरे, कैसे कहे थे हमें बिटिया, बिटिया रे? अरे, कैसे कहे? अरे, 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 अरे। क्या भाई है? अरे, अरे, अरे। अरे, हे। अरे यार, छोड़ दे यार। काहे मारे रे? हमरे बिटिया तू बलात्कार करे के नाते मारे हम। तोरे बिटिया के हम बलात्कार करे हैं? हाँ। तोर बिटिया छिनार है। फिर छिनार बोल भाई, फिर मार शुरू कर, तोर बिटिया छिनार है, उल्टे उहे आए के ना, ऐसे पकड़ के डांट हमरे ऊपर चढ़ गए। डांट के, उ तो सही लवंडा रे, मोके छोड़ दे, नहीं तो अपने आप ही पता नहीं का करवाई लेते उ। तै बरधा है, तै डगबे को उठा के रे, उठा के बोल। तोर बिटिया छिनार है, ओके बदे कौनो खुसट लवंडा हेर, ताकि उ ठंडाए। छिनार है, छिनार, छिनार। अब हाय मारा शुरू कर, अब हाय कई तमाशा मारा। अब हाय मारब खून। अरे सरऊ नहीं तो। अरे, चाप की तोहई जो है सरऊ ने। नचाई, नचाई मारब तोहई। अरे, नचाई, नचाई। अरे, बचाओ ते सारे, ते लखन का रे? तो हो जिंदा गाड़ब हम, काट नाई। तोहे खतम कइ देब सरऊ, खतम कइ देब। खतम कइ देब, तोर बिटिया छिनार है, हमरे पीछे पड़ी बा, जाने? पीछे पड़ी बा, एकर मतलब तू का करबा? मारी नाई बा। अरे, अरे, मारी नाई बा। बचाओ रे। अरे हे रे, सर, छिनरी बताओ तो कहाँ रे? ले, हो गया? चला चली काका घरे। आवा, आवा घरे चली, आवा। आवा, आवा। तो के देखा, बाद में तोर पर केस करब, केस। कहते हमरे बेटिया के जबरी पटक के। तोर केस हमरे ऊपर चढ़ाई जाए। हमरे बेटिया पटक के जबरी सार रेप कर दे, बलात्कार। जो। ओकरे पेट में 9 महीने लड़की, मतलब 2 महीने लड़की हो गई। जो, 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 जो। हाँ, चले। जो। चल, ते के जो। घरे बता, बेटा, डंडा का करे, डंडा का करे? शुक्र में डंडा हमने वही छोड़ दे रस्ते में, नहीं मारे कपास बात फोड़ी हो, मोटका लबेदा नहीं, शुक्र मनावा बुढ़ापा है, नहीं तो ना भाई खपाई जाए ते जंगल में तुरंत खपाई दे। तेरा आज भी लफड़ा घड़ी खोल दे तहार। चला, तू बलात्कार के नाम दे दू, छेड़खानी करू अपना, डाँक के चढ़ू अपना, चुम्मा ले बदे अपना, गरम बदे अपना, और जाए के बापे जोर दू, हमार बलात्कार करे के कोशिश करेन है, छेड़खानी करेन है। एकर परिणाम भोगे के पड़े अब। एकर परिणाम तोहे भोगाइब, तब तोहे पता चले कि बलात्कार के मतलब का होत है। केस ओस न कइ दे। केस का कइ दे यार, केस करे के पहले जो ना पेश करब अब। एक काम कर। हाँ। तै जो ओकरे सहेली के लगे ना, हाँ। हमार नंबर जानत है ना? हाँ, हाँ। अपने घरे से एक कागजे पे लिख के ले जाके ओकरे सहेली के दे दे, और कह दे कि जौनो ले जाके ओन्हे दे दे, मार, मार, मार खिवाऊ ना, हाथ गोड़ तोड़वाऊ ना, ले जाके दे दे, और कह दे उनसे बतियाई ले। जो। यही लागे जात है। हाँ, तै जो इतना काम करते। अब इनकर बलात्कार करब। ये बलात्कार के नाम दिहिन है ना, अब इनकर बलात्कार करब, इनकर बलात्कार करब, तब इनकर समझ में आए। तोरे पहले ताकत होगा थौ ना, तू भले देखे लंबा है ना, खोखा हो चुका अंदर से खोखा, तू हाथ गाड़ी खाली चलावा। अरे कक्का, उ तोहे मारत रहा? अरे राजू, हम तो समझी ना पाए, हम सोचे कि तू ओके मारत है, नचाए नचाए गन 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 गन, पहलवान आदमी, उ तोहे मार पावत? यही नाते हम ओके मरबे ना करे, हम सोचे तू मारत हो ओके। बस, हम ही मारत रहे ओके। जब तक देखे है ने, पंखा के नचाए हम ही मारत रहे ओके, भन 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 मारत रहे। अरे, गुरु प्रसाद इंदिरा आवास निकालता, क्यों टच करे बा, क्यों मार पाए बा? क्यों मारी ना पाए, हमारे के इयो नोच पाए, जाने? ओके, हम ही मारत रहे। ओके तो हम तो सोची दयालु खाए खाली के छोड़ दे है, दया खाए के ना तो अच्छा। मार नहीं होई हम। हाँ, हाँ। हाँ। एक काम कर, यही घर माले जब पैसा शुरू करी, 900 के गाने नंबर चापी, चल। चला। चल, हाँ। ते तेरी की इतना दांत तोड़े, खाली एक ठे गिरी हो कच्ची और एक ठे पक्की। ले, इन्हों जाए कटक गई। पाक तो बाटे वाला, ये कसाऊ लागल। मरवा देत गऊ ने, बहुत अच्छा काम करू। ला, नंबर ले ले, अपने सहेली के दे दू, कह दू मिसवा से बतिया ले। ठीक बाटे। ठीक है? हाँ, ठीक। चल थई रागनी के दे देबई, कह देब ला, तोहरे आशिक के नंबर। रागनी, ए रागनी। का हो अंजू? ला नंबर। नंबर? किस नंबर? ई तोहरे घायल आशिक के नंबर हौ, ला बतियाई ला। तोहे कैसे मिला है? ओनकर चमचवा देहे सा, काहे कि दे दू बतियाई लेंगे उमेश से। हाँ, जब नंबर मांगत रहे तब तो नंबर ना देन, तब तो भाव खात रहन है। जब हड्डी गुड्डी टूट गई तब नंबर भेजवाएन है। अब पता न भाई, और हम चलत हई। चला, कोनो दिक्कत ना, तू चला, हम लगा के फोन के बात कर लेत हई। हाँ, ठीक है। हड्डी टूटी बा, पूछ ले। ठीक है। अब तक तो भनुआ पहुँचू गो होए, और नंबर संबर लिख के देऊ दिए होए, तो आखिर फोनवा कहाँ है? नया नंबर कहीं ऐसन तो ना उहे लगावत है। हेलो। का हो, मजा आए? अरे रानी, मजा का आए, तू बहुत गलत कह दू, अपने बाबू को भेज दू, तार बाबू आन बहुत मारेन है। दर्द होत बा कि नाई? बहुत दर्द होत है। अब तू आके सीधा प्यार के इजहार करे लागू, भनुआ रहा, तबे हम ओकरे सामने हम ओके एक्सेप्ट नाई करे ना, हमके पूरा गाँव के पता चल जाता है, तबे हम कहत रहे कि हम तोसे प्यार नाई करे, तबे अंडा बन कुल बोला रहे। अच्छा। हमहू तोसे बहुत प्यार करी थे रानी। आप प्यार करत आप काहे मारा हमें? प्यार में जौन है मार गारी चलत है, प्यार जे करत है ना ओके मारत है। ते अइबू? आई, मतलब, अरे, अरे, यही जंगलवा में कौनो बाटे ना, भनुआ वनुआ कुल चला गएन। अइबू तब त हमहू प्यार जताइब ना, जैसे तू डाँक डाँक प्यार जतावत रहू, त हमहू डाँक डाँक प्यार जताइब। ठीक बाटे, वहीं रहा, तब आवत हई। हाँ, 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 तुरंत आवा, तुरंत। हाँ, ठीक बा, आवत हई। हाँ, आवा। अकेले ही आऊ? हाँ, ठीक बा, अकेले ही आवत हई। हाँ। आवा, आवा, भगवान जाने ऐसन रगड़ाबू तू ना, कुल तहार, तोहे पता चले पहले बलात्कार होत का। बलात्कार तू नाम दे दू, बेइज्जत कराए दू, आज तहार बाप जोनो वाला नाक सरवा हम बतावा, साफ सुथरा ही, न छेड़त है, न कुछ करत है, आज हमें तू मरवाए दू। आवा तोहे देखा, बारिश आई सरवा, कौनो बात नहीं, पहले आमा आज इन्हें सबक सिखाई तब घरे चलब, भले भीग जाबे, चली। Over heat. का हो? अपने बाबू के भेज के पिटवाए देहू। तू ऐसे बोले ना होते तो हम भेजित ना अपने बाबू मारे ना होते तो। लेकिन एक चीज बताई? हाँ। लड़की जितना चालाक होथिन ना, उतना ही बुड़बकऊ होथिन। ऊ कैसे? ऊ कैसे? हाँ। अब तनखी जौन हो प्यार के जाल फेंके और तुरंत दौड़त चली आओ। मतलब? जाल में फंस गया। मतलब तोहे का लागत हम तोसे प्यार करी थे? हाँ। हैं? तोहरे जैसन बिलारी के ने देख ही नहीं सकित, प्यार तो बड़ी दूर के बात बा। तोहे खाली ये के नाते बोलाए है, जवन तू कहू है कि बलात्कार करे न बलात्कार, अउ अब तोहरे साथे बलात्कार करे। तोहे बलात्कार के मतलब सिखाई, बलात्कार होत है का? हमें छोड़ दिया बस, इन्हें कहा। छोड़ ना है, जाए कहू बलात्कार ना हो, अब देखा कैसे बलात्कार करी तहार हम। बलात्कार तोहे जो ना सबक सिखाई था, चला बलात्कार। बस। छोड़ दे, हमें कहा दे। बोल, देख कैसे बलात्कार होत है। ना, ना, ना। देख, देख बलात्कार के मजा देखते है। बलात्कार देख, देख बलात्कार, देख। ले, देखे बलात्कार, अब बलात्कार हो, अब बलात्कार हो। नहीं, छोड़ दे हमें। छोड़ दे, हमसे गलती होइ गई बाटे। गलती होइ गई? पता चला? बलात्कार, बलात्कारी बना दिन हमें। एक तरफा प्यार करते हैं जबरदस्ती। ई प्यार ना आया तोर, प्यार ना तोर हवस है, हवस। अगर ते प्यार करता आते दिल से ना, तो ऐसे जाके बतौते ना। चल। चल निकल, चल निकल। और आइंदा ऐसन गलती करे जिन। ठीक बा। हाँ, प्यार, प्यार भूत सवार में नहीं, नशा चढ़ा बा, जेही नहीं तेही के ऐसे पकड़ के कह दे हमार बलात्कार करेन। अब सही है, अब इनके समझ में आई जाए का सही है और का गलत। जाए फरसेनी बताए दिहन, बलात्कार कइ दिहन हमार, बलात्कार करे के कोशिश करेन। ज्यादा ना कइ दिहे का कुछ यार, का ज्यादा करे, कतौ अंडबन जगह हाथ गबे ना करे, टच फच करबे ना करे, कुल खाली एके परेशान करे। जाए दे, ज्यादा होई हो तब ज्यादा, और ज्यादा होई त हमहू प्यार करे चालू कर देबे से।